मैं कूदूंगा नदी में। अरे अब की ये मेढ़ी काट लिहा, बिगहा जोत लिहा तोहार। अरे बड़के बप्पा, मेढ़ी काट लेतिन, बिगहा जोत लेतिन, कौनो बात नाई रहा, धन जायदाद तो आवत जात है। हाँ, हाँ बेटा, कहब आसान है, जहिया कमाबो तो पता ही चली। अरे तो कवन तोहार बड़ा व्यापार रहा जवन करोड़ों के घाटा लाग गवा? अरे बड़के बप्पा, ना पूछो। पूछही खरती तो तू हुआँ चढ़ा है ओ पलई पा। आज कल्लू सही में कुदिहैं बड़के बप्पा। हे भैया, हमें सब पता है, जो गरजते हैं वो बरसते नहीं। अगर कुदही का होते तो अब तक कूद गए होते। मजाक नाई, सीरियस है हमें बड़के बप्पा। तै सीरियस होते तो पेड़े पर नाई, अस्पताल के आईसीयू में होते। यार बड़के बप्पा, मुद्दे से ध्यान मत भटकाओ मेरा, दिल भर गया है मेरा इस जिंदगी से। तब तो तै स्वाहे होइ जा, उहै ठीक। हम गिनती गिनित है, तै कूद, एक, दुई, तीन। वाह रे बड़के बप्पा, तोहरे अस हित हुए तो दुश्मन के का जरूरत है। सबके हित हुअत है, परेशानी में तसल्ली दियत है। और हमार हित है तोहरे वाल, कुआं के दरी पा अगर खड़ा रहो तो वह और धक्का दे दीहैं। अरे मैं तंग आ गया हूँ तुम्हारी समस्या सुनते सुनते। पूरे संसार की समस्या तुहिन का दे दिहे हैं भगवान। दखिनहो पता नहीं काव खाए के तुहें ऊ, अरे गड़बड़ हो जात रहा, बिगाड़ दिहे हैं ई तुहका। अब बड़के बप्पा, कुल हमरे गलती है, नहीं हमार है, कवन तोहार जमीन जायदाद हड़प लिहन है? अरे बड़के बप्पा, फुलगेना, अब ओकर कवन गलती बेचारी के, केतना सीधी साधी तो हई। अरे बड़के बप्पा, तू ओका नाई जनते, ओकरे काटे लहर नाई है, सीधे मौत है। उ देखही में खाली सीधी साधी है। काहे, का भय? हम बहुत हिम्मत कई के अपने मम्मी का समझायन, बुझायन, मनायन, दनायन, गोड़ हाथ जोड़न, माफी मांगन। हम कहन, मम्मी हो, हमरे रिश्ता के बात एक दाई करो फुलगेना के घर वालन से। मम्मी हमरे गईं उनके घरे, सभे बैठी रहिन, कहे लागिन, कहो कैसे चलू? तो मम्मी हमरे सारी बात बताइन, उनके घरहू वाले राजी होई गइन, कहे लागिन, चलो ठीक है, बात पक्की है। तो मम्मी हमरे आवत आवत यक्के बात कहिन कि लड़की पढ़ी लिखी हो, सुंदर हो, सुशील हो, सबके मान सम्मान करे, काम काज में माहिर हुए, पूजा पाठ करे। अच्छा, तब फुलगेना के घर वाले कहिन, बिटिया तुम क्या चाहती हो? तब फुलगेना कहा थी, हम चाहित है हमरे सास ही ना हो। अरे बाप, तोहरे सब एक नंबरी तो ऊ है 10 नंबरी, तोहरे सब डाल डाल तो ऊ ही पात पात। अब बड़के बप्पा तू ही बताओ हम का करें? कुछ तो वजह रहा होई ई बोले का, नाही तो इतनी बड़ी बात ऊ बोलती ना। बात तुहे बताइत है बड़के बप्पा, उहो वह हम्मे कहिन तू हम्मे खत्ती काव कह सकत हो, हम कहन कुछ भी। तो वह कहिन नाही बताओ तू काव कह सकत हो, हम कहन कुछ भी। तो कहे लागिन सही मा, हम कहन कल्लू नाव है हमार। सोवत में जबान दई दिहन तो जान लियो कदम पीछे नाई हटी चाहे मूड़ी कट जाए। तब कहे लागी गैस सिलेंडर खतम होई गए है, उहे एक ठो आन दियो। हम कहन ई कहाँ पॉसिबल है? तब कहे लागी होई बीते फेंकत रहो लंबी लंबी, तोहरे बस के कुछ नाई है, तू खाली चूरन दियो सबका, हम्मे छोड़ के। फिर कहा थी कब्र का हाल मुर्दा जानता है, पथरी का हाल गुर्दा जानता है, तुम्हारी हाल मैं जानती हूँ। हम कहन डॉक्टर के तैयारी करत हूँ का? हे भैया, सब बियाहे के बाद रोवत है, ओते पहिलवै। जेकर भय है तेऊ रोवत है, जेकर नाई भय है तेऊ रोवत है। शादीशुदा कुंवारे का देख के जरत है, और कुंवारा शादीशुदा का। कहो बड़के बप्पा, इतना बुरा हई हम? हे भैया, कमाता इंसान केहू का बुरा नाई लागत है। निकम्मा और निठल्ला इंसान सबका बुरा लागत है। अगर पैसा नाई कमात हो ना, तो तू रोज मंदिर जाओ, तबो बुरा है ओ सबके लिए। और अगर पैसा कमात हो, तो सबके लिए नीक हो। केतनो ज्ञानी हुओ, अगर तोहरे रुपया नाई है तो केउ तुहसे मसौरा नाई लीहै। और केतनो लल्लू हुओ, केतनो बड़े उल्लू हुओ, तोहरे पास अगर पैसा है ना तो तुहसे लोग मसौरा और सलाह जरूर लीहै। अगर तोहरे पास पैसा है तो घरहू इज्जत है, नाई तो बहरे घरे कुछ हुई ना। बड़के बप्पा, तुहू जूता मारत हो? नाही भैया, सलाह। हम्मे सलाह के जरूरत नाई है, जरूरत है तो पैसा के। पैसा रही तो राय और सलाह दिए वाले दुनिया भर हैं। यही लिए तो कहित है कि तैं कूदिन जा। तुअर तुअर ना तो दोस्तिये अच्छी है, ना तो दुश्मनिये। तोसे दोस्ती है तो तैं चूना लगइबे और दुश्मनी है तो घरे झगड़ा। तोरे बतिया मा अइसन जादू है कि तैं झूठवो बोलत है तो लोग सही मान लियत है। इतनी मीठी आवाज है तोर। सबसे मीठी आवाज जानत हो बड़के बप्पा केकर हुअत है? हाँ, हाँ, जानित है, कोयल कै। नहीं यार, उधार मांगे वालेन कै। हाँ, हाँ भैया, सही कहत है। अरे कल्लू, तोहार मोबाइलिया तोहरे पापा पाई गए हैं और चेक करत हैं व्हाट्सअपवा। आय, काव कहत है यार? अब तो हमार बाजा बाज जाई। ईगो के चक्कर में मोबाइलिया तो हम भुलाई गयन रहा। अरे लल्लू, ई कहाँ गए हो? वह पहुँचे वाला होइहैं घरे। तो मोबाइलिया तो लॉक होई, ओकरे बप्पा कैसे पाई गए हो? भे, हम झूठे कहत रहन, वह हुए कल्लू तो हमार नाव है लल्लू। वाह रे आजकल के कलजुगहा लड़के।